देखत है, अइसन चले राजू, ई सब घरे में लगउबा त कबाड़ होइ जाए। जवन भी लगावा भइया, ओरिजिनल लगावे। हेलो, नमस्कार, प्रणाम, राधे राधे भाई लोग, हम चंदे गुरु। तो भइया देखा, आज आइ गया है अपने जौनपुर सिटी में, और जहाँ आप देखत हन, यो भइया देखा ज्वाला इंटरप्राइजेस, जहाँ पे भइया हिंडीवर मात्र एक विक्रेता। आप सबके बताइ दी भइया, ब्रांडेड हिंडीवर का हर एक टाइल्स, ग्रेनाइट, जवन भी चाहे भइया, आप सबके मिल जाए। देखत है, जवन जवन पत्थर लगावे के भइया, आप सबके मिल जाए। और इहै नाय, आवा आपके फोर कूच के सब देखावत है भइया, जवन मजबूती रहे उहै लेहे। और कतौ भटका मत, आवा सीधा यार देखावत है। देख ले, ज्वाला इंटरप्राइजेस, हिंडीवेयर टाइल्स एवं सैनिटरी के थोक एवं फुटकर विक्रेता। तो चला आवा भइया, अंदर देखी, टाइल्स वाइल्स देखाई आप सबके। पूरा वीडियो देखा भइया, पूरा एक्कौ छूटै ना पावै। और सबसे जानकारी वाला भइया ई वीडियो पने आप सब जरूर बना रहे, पूरा देखावत है टाइल्स सहित। आवा, ये बैठा हन मालिक, नमस्कार। नमस्ते भैया, और ठीक है? अपन परिचय दे। मैं सनी यादव, ज्वाला इंटरप्राइजेज, हिंडवेयर टाइल्स सैनिटरी थोक एवं फुटकर विक्रेता, कटघरा जौनपुर से। भैया हमारे पास आए हैं, किस लिए आए हैं यहाँ पर आज? टाइल्स खरीदे। तो हमें टाइल्स चाहिए आप। हिंडीवेयर का है। चले आओ दिखाई। आवा भइया, पहले टाइल्स आप सबके दिखाई, तो एक बार भइया दिखाई दे। देखिए, हमारे गुरुजी इधर बैठे हैं, तो बहुत बहुत प्रणाम आपके। ठीक, ठीक, ठीक। हम भी टाइल्स लेने आए हैं। देखा, ये गुरु जी टाइल्स ले आए हैं। तो भइया, आपो सब आवा और जौनपुर में कटघरा में आवा, पहले टाइल्स दिखाई। देखा तो पूरा है या एक से एक भइया टाइल्स रखा बा, देख ले। देखा भइया इधर। ई भइया, ई बाथरूम में लगत है। ई वाली? बाथरूम में, हाँ, बाथरूम में लगा सकत है, वॉल में लगा सकत है। और टाइल्स वो था नीचे वाली? जमीन वाली? हाँ। जमीन वाली भी आपको दिखाई देत है। और पहले ई बाथरूम वाली पूरा? देखा। हाँ, ई सब बाथरूम वाली है। देख लो ई देखा भइया। नीचे ही न सरके, स्ट्रेटलेस है, सरकत ना ही। हाँ। ई बहुत बढ़िया है। देखा हो। ई सब फर्श वाली टाइल्स है। हाँ। हाँ। चला बढ़िया बा भाई, एकदम देखा था चिकन चिकन बा। अब आओ। अरे भइया देखा, ई वाली टाइल्स के बारे में बतावा। ई वाली भइया पार्किंग लगे, पार्किंग में बाहर, पार्किंग में आप कहीं भी बिछा सकते हैं। 42 टन की लोड आप सह सकते हैं, इसमें टूटेगा नहीं, ब्रेक नहीं होगा ये। मतलब 42 टन? हाँ, 42 टन की गाड़ी आप लोड करके चढ़ा दीजिए। हाँ। कहीं पे पार्किंग में, टूटेगा नहीं। ये कोटा से भी मजबूत पाया जाता है। अरे बाप रे। हाँ, कोटा पत्थर को काट देगा। इस समय इसकी बहुत जो है चल रही है क्वालिटी। देख लो भाई, एक दिखा दो। ये भइया 2 बाई 4 है, ये जमीन में लगत है। हाँ। और एका जमीन में का यूज करा, ये जीबीटी बॉडी है। हाँ, हाँ। एमे दुई बॉडी आवत है, एक जीबीटी बॉडी आवत है, एक सिरामिक बॉडी आवत है। अरे यार, ई भाई, सब कैसे भागत हो? ई चलत ना है भाई, लगी बा ऐसे ही जौन सैंपल दिखावे बदे लगा बा। अच्छा, ये देखा भाई, देख ले यार, देखत है यार। अरे यार, रेट में। और यार देखा भइया, यह देखत है, मतलब भइया देसियवा हाथ धोवे वाला, ई ले ले, देखत एकदम एक एक नंबर के भाई, देखत है, ऐसा चमकत है, और ऐसा जावत डुप्लीकेट वुप्लीकेट देखत चले ना। और आप सबके बताई देई, देखा ई टाइल्स, देखत है, ई सब यार फर्जी टाइल्स है, देखत है, देखत है, ये देखा, ई सब फर्जी है, देखत है, ऐसन चले राजू, ई सब घरे में लगउबा तो कबाड़ होइ जाए। जवन भी लगावा भइया, ओरिजिनल लगावे। और आए के सीधा सीधा हिंडीवर में कहो, हिंडीवर के लगवावे। हिंदवेयर, हिंदवेयर। हिंदवेयर। देखत है, जवन लगावा भइया, सब ई सब टाइल्स लगवावा, उ सब जवन दिखाए, उ सब लगावा। और हिंडीवर का आपके दिखावत है। ये भैया हिंदवेयर टाइल्स है, ये गुरु। देख लो भइया, हिंडीवेयर का टाइल्स हौ, एकदम देख ले, चमक धमक भइया, एकदम समझ ले झक्कास। और एके यूज करा भइया, एकर सबसे खास बात बा कि केतनो पोछा मरबा, केतनो दिन धोबा, एकर उथा जाए न। कोई कलर नहीं। तो भइया, अगर आप सबके टाइल्स, मार्बल, ग्रेनाइट, पत्थर, कुछो भी चाहे, तो अपने जौनपुर सिटी में, कटघरा में, और ये हो भइया एकदम इटालियन फिनिश। जी। इटालियन हिंडवेयर, हिंडवेयर का भइया Italian finish, premium quality. तो जवन भी टाइल्स चाहे भइया, एकदम ऊपर नंबर दे दे, फोन कइला भइया कि हमें ई टाइल्स चाहे, हमें ई चाहे, तो आइ के खरीदा। और वीडियो अच्छा लगा हो तो भइया लोगन के शेयर कइके बतावा, काहे से कि सब लोग अच्छा प्रोडक्ट खोजत हैं। ये पैसा लगा रहे हैं तो क्वालिटी लगवाइए। हाँ, तो भइया, हाँ, तो भइया भूला मत, ज्वाला इंटरप्राइजेस कटघरा में, ऊपर नंबर दे, फोन कइला। वीडियो अच्छा लगा हो तो शेयर करा। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।